तोहका कहे है ना कि बक्सा में से निकाल ला कपड़ा, जींस और बुस्कट, सेंट मार के चला, तो बना है तू बढ़िया है। बिटिया का आने जाए का है। अब ये इतना गर्मी में हमार हिम्मत तो नहीं पड़त, लेकिन चौधरी से बातों करके आए, एक भैया रसिया पे हम आओ बांध ले गया भाई। अब जबानी खस बात यह है, ये तो सारे, रोशना, ए रोशना। का हटाए? अरे यहीं आ बे। फालतू चिल्लात रहती बैठे बैठे। अरे फालतू चिल्लावे कर सारे, तोहका हम फालतू देखावे करी था। का हटे बतावा, काहे घोराया? घोरावे के आके ले ले साइकिलिया, जा सारे ओका बुलाए लाओ बिटिया का, नहीं तो बुढ़ापा परेशान करे लाग हो, हम जाए फिर। हम ना जाबे। हाँ, ना जाबे तो एक काम कर, जौने ताव से मेहरारू बैठाए आसना, वही ताव से ले ले झाड़ू और अपन ई घर पूरा साफ कर। हम घर और ना साफ करब। कैसे ना साफ करबे सारे? अब भाई तोहार हम दवाई सिखाई देबे आज। जा, जा, जा। हम घर ना साफ करब आज। चुपचाप चला जा सारे, साफ कर देबा पूरा घर। और हम जाते हैं लेके आवे अपन, लगे थे हींच हाथ के लेके आऊ अपन। ठीक है, जा। जा। जिस तरह के यहाँ सब जने सारे, एको जने हमको नहीं लगता हमार बुढ़ाई पार कराए पउबे। तोहरी ऐसी तैसी में अब चौधरी से जबान हारा ही नहीं, हम जाई छोड़ी वहीं। चला, आए तो गए चौधरी घरे, मेहमानो हैं का मौके से आज। अरे बाबू, हियाँ कैसे आ जाएंगे? आओ, आओ, जय राम बाबू। जय राम मेहमान, आओ। आओ, बैठा। तो मेहमान। हाँ। कब आया बम्बई से? बम्बई कहाँ जाई थी? फिर? भट्ठा का रहे। अरे तब तो कहा बम्बई कमाई से भट्ठा जाए लागे। अच्छी तनख्वाह मिली थी तो चला गए हैं। अबे साले। बम्बई चला, छोड़ के। ठीक है, कमा धमा। और इनका चौधरी का भाव कैसे पहुआ है? अरे बुढ़ौती दाव मा उछल कूद करिए, जवानी सवानी का तो मिरुर गया है। अरे ऐसे थोड़ी बोला गया था। अब का करी, जौन कहे थे सुनबे नहीं करते हमार। बैठा, बैठा। ए, चौधरी भैया, उठा हो। जय राम चौधरी भैया। भैया जय राम। और? सब ठीक है। कहाँ है लेवाड़ी सेवाड़ी खा ले हा बुढ़ाई शरीर में? अरे नहीं भैया, तई पिठिया हम कहे कचरवाई ली, तो वही बड़कवा नतिया रहा, उसरवा एक गर्दनवा पे लाद दई दी, पता नहीं कौन नस सूख गई। अरे तू यार एकदम बकलोले हा, ना नानी करिए हरामी चढ़वाए रहा, पीछे बजाए ले मारे लाद धरवाए, नस मसकवा दे हा। अब कहाँ ले जाबा, दवाई वाई करवाया? बिगड़ गया है भैया, बनवाए तो, लेकिन अबे आराम नहीं बा, सुबेरे का बुलाए है। चला ठीक है, कागज करवाए है। तो बाबू हियाँ कैसे चला? अब का बताई मेहमान, जब घुघरी दे आए रहे हैं, तो तू रहबे नहीं भैया। कहे हैं कि समझू भैया हमरे बिटिया के भेज द्या, ते भेजबे नाहीं भैन, कहेन कि भैया रसिया पे आया, अब वही हम रसिया पे बोलावे खातिर आए हैं। हाँ चौधरी भैया। हाँ, नहीं, ठीक है, बिल्कुल चौधरी भैया, एकदम हम राजी खुशी है, आराम से बुला ल्या, कोनो दिक्कत के बात नहीं बा। और तो बैठा का है, जा दुल्हनिया कह दे पानी वानी ले आवे दे ना चौधरी भैया, जा। जाना समझी भैया, पानी सानी चक्कर में ना पड़ा, और तनी जल्दी भेज दा, हमहू जाबे। एकदम, एकदम भैया, आप दिक्कत ना ले, ले, या पनिया आएगा, पनिया जाओ, पिया। पानी पिया। अरे राज, परेशान ना हो, मेहमान जाना, बैठा। ओ, जाने बे, जा, ओ दुल्हनिया कह दे तैयार हो और उनका दोनों को ना भेजो, उनका दोनों की स्कूल है, जाए राखी त्योहार आए, कह ले, जा, तैयार कराओ। तो बाबू बुलावे आए हैं का? अरे मेहमान, तोसे बताए तो कि हम बोलवाई खा के आए हैं चौधरी की जबान पे। तो हम लोग तो बतावे के चाहिए एक बार इनका। अब ना बताओ, अब हमार जिम्मेदारी थोड़ी है। अरे तो हम सब कुछ तोसे पूछ के करब बे। अरे तो हम तो एक बार पूछे के चाहिए। तोसे का पूछी ते रहे का बे, जब घुघुरी लेके आए रहे ना, आज कितना दिन के बाद हो गए। तो बीच में तो बतावे के चाहिए ना हम का। अरे हमार दू जने के बात रही, हम दू जने समझ लीन। अब तोसे बताई का हुआ जाए के परदेस में? तू दोनों जने समझ ल्या तो हम ना भेजब, जा। देख चौधरी भैया, हम साफ साफ बता दी तोसे, हम आए हैं तो हम खाली हाथ जाब ना बिना बिटिया के भाई। अब तू दूसरे जगह करा। अरे ठीक है, काहे जिद बांधे आज बे? हम भेजब ना, जौन होई देख ले। अच्छा ठीक है, एक काम कर, तै लेके जा और राखी ओखी बंधवा के आए फिर। हाँ ठीक है, हम लेके जाते, मगर लेके जाब आधे बंधवा के आधे लेके चलो बाबू। अरे समधी भैया, कुछ समझा करा यार, आधे कैसे लौटा के चलाई है? नहीं नहीं, ठीक है, सब जइहें रहिहें खइहें, काहे इतना परेशान है चौधरी भैया तू? तै ना बे, तै ज्यादा अगर ऐंठबे मुर्रबे तो अब मारा पड़ाक से गिर पड़बे, जितना कहते ही उतना जाए कर। अब जा तो है। हाँ ठीक है, उठ जा, तैयार हो जा। ठीक है। जाना चौधरी भैया, तू परेशान ना हुआ, तू चला, अब एक गाड़ी से जा, जइहें तो रोक ले, का सारे अपने मन के हैं, का चलाई है। तो हाँ ठीक है समधी भैया, फिर हम चली जल्दी अपन व्यवस्था बना हाँ, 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 चला, हम यहाँ से भेजत है, चला। हाँ ठीक बा। ठीक, ठीक। हाँ ले, एक सब भैया। हाँ, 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 एक चिंता छोड़ा, चला हम देख ले। अरे नहीं, नहीं, समधी भैया, गोड़ ओड़ ना धरे रहा जा। अरे लाठी ले आए हैं यार, समधी भाई भुलाए गए हैं। अच्छा, अच्छा, ठीक, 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 चला, चला। ए चल, तैयार हो तेरे बाबू तो पहले से तैयार ही है। अरे हम जब बाबू आने सुने कि घरे चलिए राखी बंधवाए गई, तैयार हो गए। एक आध नवा नवा कपड़ा पहन ला, बैग में रखा, सेंट वेंट मार ला। का कपड़ा पहनी? चला बंधा के लेके लौट आओ बहन तुरंत। नहीं, हम जाबे की। चला, बात हो गया है सब। नहीं, हम जाबे। जल्दी जल्दी, नहीं मेहमानो एक तो काले कहाँ से राजी होई, उन्हों आवे का व्यवस्था बन पाई तो दिक्कत सब बड़ी हुई जाई। रोशना, ए रोशना। हाँ बाबू। अरे जल्दी आओ। का है? अरे मेहमानों को ससुर आवत है जल्दी। हाँ। ये व्यवस्था व्यवस्था बढ़िया बना ले रहे, बेइज्जती हो जाई। काहे आज लौटे जाइएगा? नहीं लौटे है, कैसे हम लौटे नहीं देव चल। अब करे है कि चावा सारे पूरा हाल बाहर कर दे हा। तो पड़ेगा। हाँ, हाँ, जल्दी ले चल, खर्चा लेके सारे हाल आओ। अरे पता नहीं काहे ना हाल बुलाना है बाबू। हाँ, जल्दी बिछा दे और जल्दी अब कचरा उचरा फटाक से। जल्दी जा, बंद पे, हम लगाए हैं। ले आओ हाली सारी। अरे घुस जा घर में सार करे है, का करे लागे? आवत है। ले आओ सारे, हाली। ले आओ, ले आओ जल्दी। बिछा दे। अबे यार, कौनो नहीं है, पता है, परेशान काहे करे अरे, यार? जब बात नहीं, तब व्यवस्था बनाओ बस, हाँ। अरे, जल्दी कर। पकड़ा बाबू के दियो तो। हाँ, ले। पता नहीं कहाँ आया है अबे। अरे, हाँ, जब आएगी तो गैस आ ले। प्रभु, आए तो गऊ जौन चाहत रही हो। चला। अब मेहमान बैठा, अब यही कपड़वा पहन चला, का मेहमान एकदम बेरियत नहीं बन चले थे। तोका कहे है ना कि तो बक्सा में से निकाल ला कपड़ा, जींस और बुशर्ट सेंट मार के चला, तो बना है तू बेरिया है। अरे चला, अब का खुसुर फुसुर लगाए है, जब पहले नहीं समझा सके। ले आओ सारे, हुआ का खड़ा हो, काटे कुर्सिया। देखत बात है सारे का, पूरा गाँव घूमत आवत है। ठीक है, निकल आई। ले उधर सारे में मिल रहा है। एके हैं ड्राइवर ही गए हैं। ड्राइवर ने वही मेहमान है, अब वेशभूषा बनाई चल दे, जैसे मन कहा था। ये तो मेहमान बन के आवा थी। जमाना चली गवा। हमार भेष हुलिया ना देखा, उन्हें कहते लोग तैयार करा, राखी बांधे चली हम, टाइम नहीं है। अरे रसिया बंधावे कहीं मेहमान, तू रसिया के टेंशन न ले, मगर अपने दुआरे से तोका ऐसे थोड़ी जाके भगा सहस। अब तय का बे सियारा सीट वैसे पंगे लिया उठा दे, उल्लू के नहीं की बता, उल्लू के नहीं की बता सारे। अब दुआरे ठीक है, पर बैठा, बैठा पहले। हाँ, बैठत है। का करत है? आ बांध इनके सबके रसिया, चले क्या है? हम ना जाबे, हम अपने घरे पे आइए तो पता ना जा। देखा मेहमान, दुआरे पे आए गए तो बेड़ियप्पा ना मचावा। ये तो तोहार वेशभूषा देख के हमरे ऐसे आगे लाग गया है। बिटिया हमार कटम जाइए बे, अब तुहूँ जाबा, 2 दिन बाद सबने जाया अपन। कोई जाए चाहे ना जाए, मगर हम जाब। हाँ, तो तोहका जाए का है, तू जा जाना मेहमान, खपड़े जा खराब कराब। जाब तो है ये। हाँ, तू जा, जो जा लेकर जन बताओ, खोई खाए, खोई खाए। ना रखे रहे जिंदगी में, ठीक है? हाँ, वो वही हमार बिटिया याद है, दुआरे जा तू। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। जा दे, तोरे बिटिया के नवंबर में बियाह है ना, वही के साथ में ना तिलकिया चढ़वा दे। हाँ, हाँ, जा, जब जैसे व्यवस्था पड़ी हम अपन देख लेबा। खाली समधी के बात से इतना हम दबा रहे हैं, नहीं तोहका हम डराए वाला आदमी थोड़े ही है बे। इतना सब जने समझे यहाँ। ए, ले बिटिया सबके राखी बांध, राखी त्योहार रा ससुर जा दे इनका, पकड़ के जहाँ जात हो अपन। बाबू, कहाँ गए मेहमान? मेहमान गए साढ़े पौने लेके पानी सानी घर सारे। हटा। तो पहले काहे नहीं बताया है? हाँ, तो लग गया। जब हो तो रहा हो गया, अब यहाँ आया ढिंढोरा पिटवावे। आए गे बाबू लेके। उनका जहाँ जहाँ छोड़ जाए अपन। सौआ एक बड़का। ला भैया। मिठाइया बच्ची। अब का करे भैया, देखते हैं मेहमान तेरे भाग गए। अब हम राखी उसने बंधाओ, बंधाओ। अरे सारे, ए, हाँ बाबू। अब आप पैसा सारे बुद्धि नहीं बंधाओ राखी कायदे से। वही सब करत है जहाँ देखा होई। बंधा ले मिठाई सिठाई नहीं तो का करबे, ड्यूटी में कहू के? ला भैया पैसा। पैसा नहीं है बच्ची। जब मिठाई नहीं तो पैसा कहाँ बा हमरे? अरे चला, सब व्यवस्था हो जाए, बीते यहीं पर। ओसे सारे पैसा कहाँ मांगत रहे, न कमाए न धमाए सा। अब भाई, बाबू का तो रहन भैया भट्ठा। भट्ठा नहीं, सट्ठा साथ दो दिन खातिर जात भाग गया था। मुक्को मिला कमाए धमाए नहीं, सब मिला बैठा रहती घरे में। कमाई कहाँ पे, बराबर पढ़ाई में लिखने में भइल तो। ला बाबू, राखी बांध ना, सब मिला के राखी बंधवाई, पैसा दे हमका। हाँ, चला ठीक है बिटिया, जब जाए लगबू, बिदाई सिदाई दे देबो, नहीं, ऐसे थोड़ी मांगे जात पैसा। चला अब, ले आवा कुछ नीक नोहर बनावा, अब खाए सब। चला जा।